ए बड़की अम्मी, हमार मम्मी कहाँ बाटी? तोहार मम्मी वही घर में घुसुरी है, जा तू देखा तोहार मम्मी का करत है। जाए दा, उनका टॉयलेट चुरत रहा, हम तो जाके खेला, जा दोनों दूसरे रात हम जा खेला। हाँ, जाती। का करत हऊ हो छोटका? आवत है। अरे का करत हऊ? हे भाई, हमार बताई बड़को ने हमरे नैहरे से फोन अचानक आई रहा। हाँ। हम तई जाती नैहरे, तई 2 दिन बदे जाती, तई हमरे लड़कन के देखो। अरे तोहरे लड़कन के देखब, उन्हीं नैहरे कवरे, अरे मोरी माई, तोहरे नैहरे जाए कौन इतना आफत आई के? हमार सहेली वहेली आए, तनी बाबू सहेली वहेली, कुल काम धंधा पड़ा बा, के करी? दुइये दिन बदे जात है, तनी देखो। जा, दुइये दिन बदे जा। हाँ, जाते हैं। जा। ठीक। लड़कियाँ लड़कियाँ। हे छोटका, तनी सुना है, यहाँ आवा। का? यहाँ आवा। तो 2 दिन बदे जात हो, तो ई का लेके झोलवा भर के, का लेके जात हो झोलवा में? ई तो बड़ा भारी बा झोलवा हो। का भरे हो झोलवा में? साल स्वेटर ले है। अरे साल स्वेटर ले हो। तो भैया, तई ठंडी लागत। अरे ठंडी लागत है, 2 दिन बदे जात हो, खाली सलिया स्वेटरवा पहिर ले हो, तू सलिया ओढ़ ले हो, इतना बड़ा झोला। गरम ना होए। तो ना, इतना भारी झोला बा। जा, 2 दिन बदे जा। हाँ, मीठा उठा ले आई। मीठा उठा ले आओ, जा, आओ। साल स्वेटर गढ़ू नहीं होता। जा, हम लड़कन के तोहरे देख न पाऊ 4 दिन आई। हाँ, देखो, अम्मा है ना, अम्मा देखिए। अम्मा, हाँ, अम्मा कही के जाऊ। हाँ, तो अम्मा देखिए, हम न देख पाऊ तो लड़के, जा। जा। हाँ, जा। हाँ, झोलवा लेके जात हऊ? जात है नैहरे। नैहरे जात हऊ? तब कथी? के घर के देखी, लड़कन के देखी? तू हो ना, तनकी 2 दिन देखा, हम तनकी अच्छा, 2 दिन बदे। हाँ। ठीक बा? तनी देखो, वो तो कौ किया ही, तई तो बूढ़ पुरनिया हो, देख लू, हाँ? 2 दिन बदे जाते। आओ तब। हाँ, जल्दी आई। हाँ, जल्दी आओ। तई ख्याल करू ना। ठीक है। हाँ, ठीक है। पहुँचा दे रे कौनो मिला। ए बड़की अम्मी। का? अबे चाउरे बीनत बाटू, मम्मी कहाँ गई? तोर मम्मी जानत ना हो, गए हैं नैहरे। खेले चली गई नैहरे। अपने सहेली से मिले, उनके सहेली के बड़ा मिले बिना देर होत रहा। गई। खाना तो का दे दे? अब आई हम खाना बनाए, अभी चाउर बीनत है, कहाँ से खाना दे दे? जा, भैंस वैस बहिरा दा, तनकी भे कोयर वोयर बाल दा। अरे, हम कुल दिन काम ना करी, तो आपके काम करा। अरे, तो तोहर महतारी ना है, तो करबू ना? जा, जा काम करके आवा, तबे खाना मिली, नहीं खाना वाना ना मिली। हम केतना करब? बूढ़ा है, बूढ़ा वहरे से रहथिन। अच्छा, हाँ। तो का करी बतावा? जा, कोयर बाल ना बा, गाय भैंस बहिरा दा, जा। हाँ, जा। हाँ, तब देबे, जा। काम वाम कायदे से कइके अइबू ठीक से, तब देबे खाना, जा। अच्छा, जाते हैं। जब जब माई धिया लुगा उठाए रही है, वहीं हमें घूमते ही रहा थिन करे। अरे बप्पा रे, अब चला जा। खाना पा रही है। चली भाई, देख। ए माई, बड़की अम्मी खाना ना देत हन, का दिन जा पहले कुल काम करत, तब चला कोयर ओर धराए दा। जा धराई बाला, के धरावे जाई? कहाँ जात बाटू? कहाँ जात? मोर सहेलिया के यहाँ पहुँची रहत हन, के धराई? जा धराई बाला। तू कहाँ जात बाटू? हम काम करब। अरे बाप रे। हाँ, गए सहेली मिले। जा लग धराई बाला। चल ले शिवांगी, बाल ना होता है, लेकिन उस कम ना बाटी। इतना सुंदर सी मेहंदी लगाए रहे, कुल छूट उट जाए हमार। कबे बर्तन मजवाएंगे, काम करवाएंगे, कुल हमार मेहंदी छूट जाए, हमार कुल मेकअप छूट जाए। इतना निक तो मेकअप कराए काय बाटी। बाल तो भाई, अब चलिए पहले डाल ली। अरे बाप रे, कबो कबो एका छोड़ डाले, छोड़े जात बाटी, मारी ओरी जी ने। अरे बाप रे। बूढ़ी के इतना बूढ़ी डाली है। चली बानी, चल। फटाफट से बाल दी, खाना खा ली, सुबेरे से खाए ना बाटे, भूख लाग बा। अरे राम रे, भूख लाग बाटे, एकदम मन करत बा जाई, अब को कमवा ना करी, पहले जाई खनवा ही खा ले हम। पता न कहाँ पे चली गई, हमें ना ले आई गई, ना काम करावत हन पहले बड़की अम्मी हमसे, तब खाना पहले, अब वो काम ना करते। भाई काम चली बड़की अम्मी लगे। ए बड़की अम्मी, ए बड़की अम्मी। हाँ। कब का बे खाना दे दा? अब ही देखत हऊ, बटोरत बटोरत हमार कहिया टूटी जात बा, खनवा खनवा पड़ी बा तोहार। मम्मी तो आई ना, कहत रही दुइ दिन के बाद आई जा। आई ना, गेहूं बनाई, और का करब? सब खाना दे दे तब बना। खाना ना आए बा, कोयरा ना आयो? हाँ, डाले, भैंस भर आए। कुल काम कइ भयो? हाँ। जा देखा, एक दाग फिर कोयर वोयर नाहीं किया बा। अब जा। एक डाल को। नहीं जा। जब देखा तब पेटवे पे उतारू भए रहत ही, बड़की मम्मी खाना, बड़की मम्मी, बड़की मम्मी के सब बतुआ बनाए बा। ए, बड़की मम्मी डाले फिर से खाना। अरे, बड़की मम्मी कोयर डाले। कोयर डालू है। अब चली तो देखी थे ना, अब देखा तू ही झगड़ा झगड़ा तो का मारा। सब नहीं तो जाए के कह के आओ पूरा काम। जा, पूरा काम करके तब आओ। हाँ। खाना दे दे, खाना दे दे। मम्मी, माई देख, बड़की मम्मी खाना ना देत बा। काम करे के नहीं, ना देत बा। चला, हम दे खाना। काहे ना देत हैं? चला, चला, हम दे। बड़की मम्मी, माई आ गए। तो का करी है तोहार माई? खाना। का? बूढ़ा का कहत हऊ? खनवा काहे आया तो कोयर वोयर कुल नाई चावत बा, खाना जा बनाए के खियाए दा। कब से झाड़ू लगाए, चावल बीने, कुल काम तो करत है, जा बनाए के खियाए दा। बना ना भाई। मारी ना। मारी ना? हाँ। खाना ना दे। मारब ना। इनके महतारी के पठाई दू, जा नैहर का आवा, सहेली से मिली आवा। हमहू कबहू पठाऊ बूढ़ा। हमहू कबहू पठाऊ। तू तो जाते दुइये दिन मिला, तू तो जाबू 4 महीना, 4 साल बिताई कहीं। अरे बाप, लड़बू का हमसे तू? हाँ। हम कह दे पापा से बताई, बाबू जा बताए दा, तोहरे पापा से बताई। जा, जा अपने पापा से बताई दिया, तोहर पापा ये, तोहर अम्मा ये बनाए खियाए देंगे। हम बड़का पापा से बताई। सबका यहाँ छोड़ के चली जाइए, दुइ दिना में आई, दुइ दिना ना आए भाई अभी। फोन लगाई, बतियाला, मंगाइला। फोन लगावा। मोबाइल, हम फोन लगाई। का फोन लगावा, मोबाइल लेके बाटी, मोबाइल अब को ना घरे बा। अब मोबाइल लेके गए हैं तो हम खाना थोड़ा को ना बनाई। रुका, हाँ, बनाई, अपने को देखी, बस खाली सबके ए, बड़की मम्मी, खिलाई। से निकाल तो के दे। हाँ? बनाए अपने में दे दे, मुँह में से निकाल दे तो के खाना। खाना ना बनाई हम अब। हाँ। तब खाबू? हम बनाए खा लेब अपना। अब हम घरे में ना रहे। अब बूढ़ा सुन ले एक बात तू। हाँ। हरदम ना छोटका तरफदारी मत किया करा, जानू कि ना है? हम पतोह ना है, शुरू से हम करे। आज बड़ी पतोह वाली भय हो। उनका पठाई दू बिटिया बेटवा तब देखा करे, जा बनाए खियावा जा। बनाई भा। हाँ, जा बनाए के खियावा। ला चावल वावल ला, ला। हाँ, जा। ओ, देखा ले, लड़की खाना बनाए, का था ना बनाए, दे भाई। ए, माई, दे अचार बाटे। माई, दे अचार बाटे और हाँ। रोटी कहीं पड़ी होई। हाँ, ला बहनी, ला। ए, माई, दे रोटी। हाँ, अरे बहनी, ला, खाई। हाँ, ले लो रोटी। निकाली पहले। चम्मच ले ले। माई रे, हम कुल काम कराए, खाना ना दीन हमने। हे बूढ़ा, हाँ? ई रोटिया पोए रही जवन आई हो देवे बदे, पोए के धरे रही हो, जा पोए के दा, अब वो चूल्हा बा, वो गैस बा, पोए के दा। रोटी हम बनाए के धरे है, चला यहीं से लोगन, चला जा, वही यहाँ छोटका दे, यहाँ बनाए बनाए तोहरे लोग के, वही छोटका खियाइया तोहरे। करे माई तोर घरे, ये घरे कदर उदर ना हाँ। बा। का देखा था जा, जा तोरी सब है। कदर ना आवे। नाही, नाही कदर बा। देख रहे, कुल काम करे से खाना ना देवे देत हैं। जा तो मैं को काम ना करब। राधे कमो जिन करे। हम ना करब, जा गाल के करा अपन वही। राधे कुछ जिन करे। माई रे, हमार मम्मी रही, हमें एको दिन ना काम करे दे, ना कुछ, खाली खाना दे। इन्होंने काम करा दिन, अपन माई, माई रहा दिन, बहुत बोलत है। हाँ बहिनी, बहुत बोलत है, खाना ना देत है। तू खाए हऊ? नाही, हमहू ना खाए है। चला ले आ पिसान, हम चली सान के हम पोई हम। चला। हाँ, खाना ना ओके, इतना कुल रोटिया में का करिए, इतना अकेले खाबो इतना करिए, नक नकात है जवान। ना, धरे है ना अपन धर खइए। चला आज देखी। कई बजत बाटे? 3 बज गए। तब बतावा, लड़किया खाई न खाई रे, माई से गोरू खियाई गए। और गए हैं सहेली के यहाँ। देखा का करत हैं? जा कर। हाँ, जा देखा तो। अपना बैठ के खाना खा तू, हमें ना दू। अरे तो खात है, बनाए है तो खाबे ना। काम होत का मुआ करे मौका। हमार पेट निहारे आए हो घुसुर के। दादी माई बताई। जा बता दे अपने माई से। ए माई, हाँ। वो अपना खात है, हम दादी तुरंत मम्मी फोन लगा। अरे जा फोन लगा, फोन लगा बहनी, फोन लगा। वो गए ना भैया, वो तो ना सहेली के यहाँ गए हैं। हेलो। हाँ। अम्मी कहिया आइबू? बस सुबेरे आई। तोहर कै दिन से सुबेर होत बा? अरे तंगी चाचे सखी सहेली हाँ, ये तोहर जेठान जो नहीं खाना ना कुछ ना दी, वैसे बाटी। हाँ। हाँ, कुल काम कराई ना, एको खाना ना दीन, अपना खा दिन देख, अचार रोटी खाए तो रोटी छीन लीन, अचार धई लीन डिब्बा के। अच्छा रुक, आवा दे तब हम बताई। हाँ, कुछ ना खात है, अपना खात है, हम लोग के गदही होत है, बतावा, हम 2 दिन ना रहे तो मेरे लड़कन के बूझ नाहीं है, आवे दे। अच्छा, हमसे का कोई ना पूछिन ले भैया, तो दूध पीला अपने गटल गटल पीन है, एको दूध ना बाबू ने। चल आवा। पानी पियाए ने हम। कुछ मत कर, करबे मत कर। कुछ ना करत, जाती मऊ बैठबे। ठीक बा, तहूँ गजर गजर बोलत रहो ना, 2 दिन ना रहे सूझिए तोहरे। हाँ। हम रखा थी, वहाँ पर आइए चिल्लाए लगी हैं और एक मोबाइल ले बाटी। अच्छा रख, हम सुबेरे आई थे, हाँ? हाँ, जल्दी आओ। ठीक। जैन तो मोबाइल दे रहे आई हैं। कहो, हमार मोबाइलिया लिहे आयो? हाँ, मैं। हाँ, तोहार हिम्मत कैसे पड़ा? बूढ़ा तो अकदा मने ना की हुआ है। माई रे, बतावा, मारी। हम रिचार्ज करा है अपने बिदा, सबके बिदा बतियावे बिदा। अरे बतिया रे, का भाई? किस काहे गए? मम्मी से बतियाए से। मम्मी से बतियाए से, उनका मम्मी इतने इतना होती, 2 दिन में चली आए होती। हमार मोबाइल आज बाद छुई जी। छुआ। छुई जी ना, छुआ, छुआ का करबू? छुई जी ना, छुआ, बतियाई। अरे, छुई ना, ज्यादा बस सही हो जाबू। अरे, बताई, बताई, सबका बताई बे। बताई दू। हाँ, छुआ। अरे, मम्मी के डर नाई परा बा। सुन लिहू। हम तो डर ना बा, छुआ। उठा एक दिन पटक के चूर हो जाई। अरे, ये अरे, भाई, आज तो तू बचाई लिहू। क्या हुआ? आज के बाद हमसे ऐसे लड़िहै जिन। आज के बाद हमसे लड़िहै जिन। अब लड़ा। मन बढ़ाए। अबे जल्दी खाबे बनाई, का करबू तू? आवा, चल। अभी कागज से 2-4 दिन माई, अम्मी, अम्मी आएगा, मैं को मारन गड़े दबाए गया। मैं जात पड़ गया, अम्मी। पूछी था ना। माई, चल, उठ, चल। का हो बड़का? ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। अरे, काहे गोड़ धरत हो इतना गुनिया के? मारे रही है। देखा, गोड़ धरत बाटी। गोड़ धरत। बिटिया, काहे गोड़ धरे लायक चाल करे बाटी। तू 4 दिन से वहाँ नैहरे पड़ी हऊ, और एक्को काम धंधा ना कर, तो हमसे लड़त हन, बतावा, हम मारब ने? अच्छा, पहले के बूढ़ा नहीं वाली। देखा, तू गाँव हम गए, मम्मी गाँव गई, कहतिन गई अपने नैहरे सहेला से मिले, उनके खाना तो कहतिन जा पहले गोरू उरू खा के आ, तो कहे कहे तो मार दिन कहतिन हम ना देब खाना, जा। ओ रानी मोरी, कैसे तू खात रहू, लड़कन के हमरे नाई खियावत अरे तो रहू। खात रहू तो ना कहू रानी मोरी, कैसे तू अकेले करत रहू? अरे श्रेया, भाई कुल काम करवा। अरे के लिए आई थी, आई हमार भतीजी है दोनों। भतीजी के लिए आई थी, 4 दिन छुट्टी रहा करे, यहीं लिए आई, एक दिन घूमिए टहरिए को। अरे, 2-4 दिन बदे लिए आया हूँ, अपना ते अपना चार हाथ पगहाओ लिए आई थी, आई चल, राजू रानी। के खेला? हाँ। हम निपट ले। निपट ले। हम आई गए ना। हाँ। हाँ। निपट ले हैं। तोसे कह रहे गोरू बछरू देखू, बूढ़ के एक पुरनिया आई देखू, लड़की दे तो तू तो कड़कड़ कड़कड़ आई हो। तो आप पुरनिया लड़त है बाहर ऐसे। जब जैसन जे करे वैसे मनी बोले हाँ, ना। वैसे बोले, अच्छा का तू काहे लड़ती? ए माई, ए पिए का लेके आई बाटी? हाँ, वह कुल लेके आई पानी पिए बदे गर्मी में लेके आई। गर्मी में पानी पिए बिना। अरे पैसवा यहीं से लेके गए रहो तो गठरी बांध के लेके अइबे कर। अच्छा। हाँ। हम वह करी था। करत हो? वह करी था। अच्छा। लेके गऊ तो लेके आऊ है। हाँ, वह कुल लेके आई। तू लेके आए बाटू का, बहुत जरूर बना पाए। पैसा पाई नहीं, यहाँ से लेके गई, वहाँ सहेली से मिले। वहाँ देख ला। लेके आके कहबू के हमार छोटकी पतोहिया गई, वहाँ सहेला से मिल के आई रही है, कुल लेके। ये कुल लेके आई, हाँ। पैसा लेके गए रहे। अरे, पैसा पावत नहीं। हाँ, तब हमरे भैया बहुत बड़ी दुकान बा, जानू। हाँ, देख, तोरे भैया कितनी बड़ी दुकान बा। हाँ। हमरे भैया से बड़ी दुकान ना है बा। अच्छा। हाँ। हाँ। हमरो भैया वैसे है। हमरे झूठ डींग नहीं बोले ना आया, जौन करी था हकीकत करी था। हकीकत करी था, ना ये सब डींगा था। चल, बनी खाना ना खाए। हाँ, इनके भैया के बड़ी एक दुकान बा, बहुत बड़ी के। पता नहीं कितना बड़ी। अच्छा, चल, वहाँ काम करबा। अब यार, पानी वानी, पानी वानी ना भतीजी कुछ आए बाबा, तोहर भतीजी लिया के आया है तो हाँ, खियावा पियावा, चला काम धंधा कर। रानी मोरी पानी ना पूछू, अब पानी, अब पानी कर, कर धई लिया के धई देत है पानी। कैसे मालूम देत है? ऐसन जब हाँ नहीं, तू आवा तो तारे इतना आदर करी था। ला, पी ला। का करे तार पानी हटा। सब काम हटा, घरेलू हटा ला, हम हटा। हाँ, फेंका था इतने ताव से देखू बूढ़ा। कौनो चीज इज्जत से निकल, कड़कड़ाई इज्जत से का? पानी अबे नहीं, पानी लिया दे, हम फेंक दीन। हाँ। अब हम कुछ करब नहीं आज से। अब कुछ नहीं करब। अब हमार मोबाइलिया कहाँ धरू है? तू इतना छोड़े ना हमसे। हमार मोबाइलिया? छू दिन जाए। हाँ। ये भी बड़ा निक साड़ी पाए रे। हाँ। अब हम जात है। लाई गे रहू अपन है। हाँ, अपन है, लेके गए रहू। अब हम जात है। अब आज से तू घरे में एको काम हम करब नहीं। तू घरे में ना करबू ना, तो हम दुआरी ना डाकब। हाँ, दुआरी ना डाकबू, कैसे ना ना गोबर उठाई, ना गोबर पाथब, ना घास ही जा। जब दूही तो दूहो मत पीऊ, जो नहीं, ना पिए। हाँ, छू जी ना। ना दी, ना को ना दी ने, ना दे रही, अपने को दे रही, बेच दे रही, घी बेची है। बस। घी बेची ना। हाँ, अरे डल्लू में घी निक रखा रहू ने, दे रही ने जनी चुप्पे से। हाँ, हम देखे रहे। अब पैसवा ये लिए रही हैं। अच्छा, ये खाना पैसा दे। हाँ, अब हम जाते हैं। बेचा तू दूध और घी ना, बेचा, बेचवाई थे। बेचवाई थे। हाँ, बेचवाई थे। चूल्हे में खाली पकाए लेई है। हाँ। ना लेई है। वो तो नहीं तो हम ना ले तू एक थरिया। और दिन भर भैंसिया की तू करत हो? नहीं, तू करत हो। तू करत हो भैंसिया दिन भर। दिन भर वही गोरू के पीछे हम रही थे। अच्छा। ए बूढ़ा तोहरे देखात ना एक दाई। हाँ। काहे ना देखा? पद बतियावा करा, पद। पद बतियावा करा। हाँ। करत ना। काव करत ही? काहे ना करत? तोहरे से लड़त ही, काव करत ही? कितना कुल काम करे ले। करे का करत ही, दोपहर एक करत तू, बस काम खत्म। हाँ। तू घरे माइक बाहरे से घरे में खाइला, तू बाहरे जौन करत तू हम ना खाए सके। तो रोज तो तू नैहर में पहुंची रहा, कहाँ रानी वाले 2 दिन में हमारे लड़कियन के सताई ना हुआ है। लड़कियन के सताई ना है। खाना। ना दीन ना। नहीं, हाँ। एक दिन ना भाई। का मोटाई का ठीक बा, हाँ, मोटाई का नहीं, तू ना मोटाई जा, मोटाई जा। हाँ। मोटाई जा। हट, मार हाथ छुए था, मैं नजर आई तू का? हाँ, एक टिटिहरी है सही ना। हाँ, हमें नजर आई दी। जब से हमारे बना ख्याल है, मोटाई गदाई में चली जाती। अरे तोहरे बनाई तो मोटाई गए। घरे भर के दाना नहीं ते लागत बा। घरे भर के दाना हमरे लागत बा। लगाए ला माटी छोपला। का करे माटी छोपी, जौन भगवान बनाए, का करे माटी छोपी जा। हाय, हाय। कुल काम के तबे अंदर